तता रे तता सारे, हाव, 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 तता रे तता रे। हे बप्पा, हमहू बैठाइ ले हेंगवा पर। हाँ सरऊ, यन्हे बैठाइ ली। वैसे गादर बैल मिल गए हैं, पता नहीं कहाँ से मिल गए हैं, जमाना मा चलते नहीं हैं। एनहू क बैठाइ ली कानी कहाँ। मोटकी से कहे रहेन, ऐल बैल के जमाना छोड़, ट्रैक्टर से जोताइ उताइ के किनारे करवाओ, लेकिन नहीं, उन्हें बैल चाही। लेकिन वकरे समझ में आवत नहीं, जवन बात सुखवा कहि दी, उहे उ मान लेली। खाली सुखवा आके कहि दिए, "भौजी, दुइ ठो बैल पाल लियो, सारा पैसा बच जाई।" बस वही बात मान ली है ये। नाही बप्पा, बड़की मम्मी कहत रही कि गोबरो होई ढेर कुल, तब पाथब हम चपरी। कहिया पाथे गई हो चपरी, हाँ? कहिया गई हो पाथे? घरा वहीं परा रहत है, गन्हात है, हम ना उठा के बहाई तो झाँके नहीं जइहें, कहिया गन्हात बाय। का रे कलुआ, तोका कहेन कि पानी लिहे चल, और तै गनगन गनगन भाग आए नहीं? नाही बड़की अम्मा, हमरे बहुत जोरे से लाग रहा। काव लाग रहा रे? हैं? काव लाग रहा? बड़के बप्पा, भूख लाग रहा है और काव लागी। बस अरे नहीं का, हम जानी काव लाग रहा। हे झिनकू क बप्पा हे, आओ यहाँ बैठ के दाना कइ लियो ना, आओ हम चली, बहुत काम परा है घरा। अरे भौजी, वन्हे करे दो, वही कितना जोतले हेंगइले बाटें। हाँ, यही लागे भुखाए गइन, लाओ तो अधिक खाई हमही। हाँ, या नहीं सरऊ जोतत रहे भी ना वैसे। आए गइन, लाओ खाई हमही। जब देखो तब सरऊ घरे रही तो घरे पहुँचा रही हैं, और खेते में बा तो खेते में पहुँचा रही। का रे सारे, तोका कोनो काम धाम नाई है का रे? अरे बनवारी भैया, काम काहे नहीं रहता? काम तो बहुत रहत है, लेकिन रोटिया यह देखेन भौजी का, तो लालिच लाग गए, तो हम कहें चली खाई लेई। तै आओ सुखवा, चार हराई मार, तौने कामो काज नाई होई, और तब तै खाओ। अरे बनवारी भैया, तब उ बचबो करी कि हम खाबे करब? अरे नाही सुखे भैया, ढेर बा रोटिया, ढेर बना के लेके आई, तुहू खाओ, कल्लू खाए, झिनकू क बप्पा खाए, हमहू खाई, तबो बची जाई। अरे भौजी, आज केतना ढेर तू बनाए डारियो? का करी भैया, जब ये बड़े भिनहुके चला आए खेते में, तब हमही कुल बनावे के परा। ओहो, अरे त भौजी, ये तनी सबेरे उठ गए होते, बना बनाए दिए होते, तब ये उते खेतवा में। तुहें झूठे परेशान करत हैं। का करी सुखे भैया, इनके साथे हमार जिंदगी बर्बाद होई गए। हाँ, हाँ, हमरे साथे होई के बर्बाद होई गई ही, और हम मंत्री और विधायक बन गए ही नहीं। देखत नाई हो, सबके किहाँ ट्रैक्टर चलत बा, यहाँ हम हर जोतित हई। बहुत आबाद किहे ही हम्मै। एक बात बताई दी, तोहरे संघरिया परिकै ना, हमहू कौनो चैन के नींद नाई सोइत है। ना तो हम्मै कहूँ लई गहो घुमावे और ना टहरावे, जानियो। तितली छाहे लायक बैठाए नाई दिहे हो। और जियका तू घुमावत होबो ना, तियका घुमावत होबो। और हम्मै फालतू में कुछ कहेउ ना, बनाए खाना दे दीथे, कपड़ा लत्ता धोए दीथे, बस यही में बाय, चुप्पे रहेउ। बहुत सही कहिउ भौजी, बहुत सही कहिउ। दोसरिया के घुमावे में ना, ये ना बहुत ही आगे रहत है। ये भैया, तहीं खाई ले पहिले, खाए वही ले, और पहिले खाए वही ले जा, लेकिन सारे तै झगड़ा वगैरह ना लगाओ। का झगड़ा लगावत हवे? हैं? का झगड़ा लगावत हवे? वो सही कहत हैं, जो कौनो सामान केउ खरीदे कहि देतु है ना, तो भानपुर, नरखोरिया, बस्ती, अब सुखे भैया, वहाँ कौन जगहिया हुए, जहाँ कपड़वा ढेर कुल मिलत है? खलीलाबाद भौजी, खलीलाबाद। हाँ, खलीलाबाद तक तू चला जाबो। जब जब हम कौनो सामान खरीदे कहे हई, तब इनके कमाई में जरती फूट गए, आग लाग गए इनके कमाई में। अब केउ जो दूसर कहि दिए, अरे तब ओकर निचवा से लेके ऊपरा तक गढ़ाए डरिहैं कि मने यहू बहाने उ खुश रहा है। जानो, अब यह ठंडी पूरा बीत गए, कहत कहत कचाई गए, एक ठो इनर नाई खरीदिन है। हाँ, 1000 रुपया कहे रहे इनर खरीद दियो, और दूसरे कहे, अरे ना पूछो, लाखन रुपया बर्बाद कर डारिन है उन्हन के पीछे। यार, तू तो एकदम कहाँ क बात कहाँ पेले रहत हिउ, हैं? यहाँ बात चलत रहा सुखवा के, खाए के, पिए के, हैं? और कहाँ क बात कहाँ लायक पेल देत हिउ? तुहें तो झगड़ा करे के खाली बहाना चाही बस, कैसो झगड़ा करे के बहाना मिल जाए। और ई सुखवा सारे आवत है और आग लगावत है। अब बताओ, खेत जोतित है भैया बाबू तोहरे लोग, लेकिन ई मेहरारू चैन से जिए नाई देई, चैन से नाई जिए दी। जब देखो तब तोर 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 लड़ते रहत ही। और ई सार सुखवा आई जात है और तीन का तेरह कई दियत है और वही में बझाई दियत है झगड़ा। एक बात बताई दी झिनकू बप्पा, हम झगड़ा बढ़ाइत नाई है, झगड़ा करित नाई है। और जो झगड़ा करब ना, तब बहुत विधिवत होई झगड़ा, बहुविध झगड़ा होई, जान लियो। बहुत बचाइत है, बहुत बचाइत है, जान लियो। लेकिन तू ही हमरे मुड़वा पे कोदो दरत हो। हाँ, हाँ भौजी, तू बहुत बचावत हो, बहुत बचावत हो, नाहीं तो बहुविध झगड़ा हुए। हाँ, बहुत बचावत हो तू। एक बात बताई दी सुखे भैया, ये बहुत होशियार है, बहुत होशियार है। इनके कुल कुल करम हम जानित है, हमरा ही निभाए निभात बाय, नाहीं तो इनका कौन दुर्दशा हुअत, ये नहीं जान पाए। ये यक्को अत्तवार निभात नाहीं, जानियो ना, ना जानित है कौन मेर के मनई बाटे, कितना इनके चला खला बाय, कुल जानित है इनके। अब काव कही, ज्यादा मुंह ना खोलवाओ, रहाई दियो। नाहीं, नाहीं भौजी, आज कहि दियो, कहि दियो तू जौन कहे को हुए। हाँ सरऊ, तुहें तो झगड़ा बझावे में और देखे में बड़ा नीक लगता है। कहि दियो, बानर यस मुँह लिहे सारे, भागे से सारे नहीं कहे। काहे भागें? काहे भागें वह? खड़ा खड़ा कहि दियत बाटे तो भागें? काहे भागें? नाहीं भागिहैं। अब देख ले भौजी, देख ले है, तोहरे नाते हम बर्दाश्त करित हई, जानेउ, या नहीं बर्दाश्त करित, नाहीं तोहरे दुआरी पर हम झाँके नहीं आई, और इनके नाते तो नाहीं आइत हई, जौन आइत है तौन तोहरे ही नाते आइत है, नाहीं इनके मुँह तो केउ देखे लायक नाहीं है, इनके दुआरे झाँके नहीं हम आई। हम जौन मनई होई कि तोहरे ही मुँह पे आइत हई, नाहीं हम झाँके नहीं आई। नाहीं, नाहीं, तू घरा आए के बहुत एहसान करत हो भैया, कि ये कहत है तू हमरे घरा आओ, का करे का आवत हो? एक बात बता दी सुखे भैया, तू इनके बाती पे ना जाओ घुनहउ के, जाने इनके बोले तनिको सहूर है नाहीं। जौन नाहीं तौन ये बोल दियत हैं से, और जहाँ चार बात सुने पावत है ना, इनके हिम्मत नाहीं है कि बोल दिया कौनो बात। और तुहें और हमें ये का सोचत है हरदम कि दबा के राखी, जाने? अरे भौजी, तुमसे काव हम बताई, घरा हरदम झगड़वे करे पुतारू रहत है, और बहरवा ये सोचत है कितना झगड़ा हम बचाई लेई। खाली समय देखत है, जब हमार समय आई तब हम कौनो बात कहब। अब ई बताओ भैया, ये बहरवा कुछ बोलिहैं तो हुला नाहीं जइहैं इनका? उ मेर का हुला जइहैं, इनका हड्डी गोड्डी नाहीं बची। मांस तो देही में है नाहीं, खाली हड्डिये भर बाय, हड्डी हड्डी इनके टूट जाई। ए भाई सुनो, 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 इजाजत हुए तो हमहू बिचौ में बोली लेई, हमरो कुछ सुनबो? हाँ, हाँ, कल्लू, तुहूँ बोली लियो, जौन तुहें बोले क हो, तुहूँ बोली लियो। बाय बड़के बप्पा, लाग बा हमरे भूख, लाओ हमें दियो खाई, और तोहरे लोग कइ लो बैठ के झगड़ा। हाँ, हाँ भैया, ई तो हम भुलाए गए रहन। आओ, आओ, चलो सब खाई लियो। का करी सुखे भैया, ये बोलत है तो हमरे लागत है पितकुआ पे। हाँ, पूरा हमरे जरे पे नमकवे रगड़त हैं। हाँ भौजी, तब का? अरे सबके नमकवे आटत है, नाहीं उहो नाहीं आटत। भौजी, लागत है अबकी सरसों तोहरे बहुत हुई। अरे भैया, सरसों हुई तो एक जने बाटे नाहीं है बेचे खाती। अरे यार, सकून से खानवा तो खाए दियो, हैं? एकदम सरसों काव बेच दिहन, साला विश्व में पूरा रिकॉर्ड होई के पूरा विश्व जानी गए कि हाँ, बनवारी सरसों बेचे रहिन। नाहीं, नाहीं, बहुत तो लायकी करे रहे हो सरसों बेच के यहाँ। घर फुकना कान कहाँ बैठा रहे हो हमरे नसीबे में तू। अरे भौजी, तू नाहीं जानिउ, तब्बे से तो ये हमें देखे जरत है। अरे भैया सुखे, अब ये जरि के वराई जाए, चाहे राखी होई जाए, चाहे धुआं होई जाए, जौन सही बात रही, उ सही रही। जानिउ कि नाहीं? का हो बड़की दीदी, का होई गए? का होई गए, का बहिनी, इन्हें कौनो काम करत नाहीं देखियो। जो कौनो बात कहि दियो ना, तो यार गलुक्का वरमत है इनका। ऐसन है ना, ज्यादा बोलो ना, ना बैहर रोटिया बहाई के मुँह मारब, बहुत होई गए तोहार। एक बात बताई दी तुहें, तोहरे हिम्मत हुए तो मार के दिखाओ, मार के दिखाओ, अब देखो तोहार हम कौन हाल करी थी। बहुत होई गए, चुपाई मार के बस खाए दियो। हिम्मत तू देखबू हमार, बहुत होई गए, अब हिम्मत ना देखियो हमार। हम्मे बोले कत्ती तोहरे मुँह में जबान होई जात है, अब बाकी दूसरे बोले कत्ती तोहरे मुँह में दही जम जात है, नहीं? बोलो तू हम्मे, देखो तोहार हम कौन हाल करी थे, बहुत बर्दाश्त करेन, बहुत बर्दाश्त कइली है ना जिनको बप्पा, अब नाहीं बर्दाश्त करब, जान लियो। देखो तोहार हम कौन हाल करित बाटी। कसम से अब्बा यह रोटिया उठा के मारब हम मुँह भचाक से, अब्बा जाबू तू सोझाए। मारो तू, मारो, तोहरे हिम्मत हो देखी थई, मारो तू, मारो तू आज। अब्बा तुहें पकड़ के आँख पाड़ के भाई लगा, तोहार हड्डिया गुड्डिया कुल टूटी जाई। मारो तू, तोहरे हिम्मत हुए। ए जीजी हे, चुपाई मारो तुहूँ बाटू जीजी, झूठे थोरे थोरे बाती करती तोहरहू लोग झगड़ा हरदम कइ लेत हो। अरे बनवारी भैया, तनी अपने चचिसिया ख्याल रखा करो, नहीं पहुँच जाबो बजिला अस्पताले में, बस्ती, जाने हूँ। तै सारी हमें पकड़ के राखे रहो, पकड़ के राखे रहो। हाँ, हाँ, उ तो हम पकड़ के रखले है तुहें। अरे बाप रे बाप, भागो यहाँ से, झगड़ा होई के करिए रे बड़के बप्पा बड़की अम्मा में। झिनकू बप्पा ढेर दिमाग ना करा, खराब करियो। ना अपन एक ने छू, अब तुहें कुल दई देब आज हम, अबे यही लागे दई देब। छोड़ सुखवा, छोड़ तो हमें, छोड़, छोड़, बहुत बर्दाश्त के सीमा, बर्दाश्त के बाहर होई गए। ये हमें कुछ नाई बोली था, हरदम दबाए रहा थी। आज कुल आर के पार होई जाई फैसला। सही छोड़ दी बनवारी भैया। भाग सारे, हम मजाक करी थे, छोड़े ना, नहीं मोटकी कहूँ एक लात मारी तब हड्डी गुड्डी टूट जाई। सारे हम डरवाई थे कि मजे मजे डराए, तो सारे और छोड़ देबे तो गड़बड़ हो जाई, छोड़े ना। नहीं, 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 रहो भैया, रहाई दो, झगड़ा लड़ाई ना करो, रहाई दो, छोड़ो, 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 रहाई दो भैया। चार मनई के देखाए कोनो फायदा है झगड़ा लड़ाई? दादा रे दादा, हमार बर्दाश्त करत करत इतना उम्र बीता गए, इतना उम्र बीत गए, अब हम बर्दाश्त नहीं करब। हाँ, एक बात नहीं इनका हम बर्दाश्त करब। आओ कहे बड़की जिज्जी, बड़े आओ जने तनिके घरी मुजराई जात है। नहीं, नहीं, तो ना बर्दाश्त करो, जाओ, चली जाओ, जहाँ राज पावत हो, जाओ, चली जाओ, जाओ, ना बर्दाश्त करो। एक बात बताई दी तुहें, हम कहाँ चली जाई, कहाँ चली जाई? तुहें जहाँ जाए को तू जाओ, बियाह के आया है, तुम्हें भगा के नाहीं लेके आया हो, जानियो? अच्छा हे बड़की जीजी, तू चुपाई मारो, और हे बड़े जने, तू चुपाई मारो, तनिक तनिक बाती करती हरदम तोहरे लोग तू लड़ते रहत हो, चुपाई मारो। का कही भैया, बड़के बप्पा, बड़के अम्मा, दोनों जने झूठे बाती करती लड़े लागत ही। बाज गइन दोनों जने भाई। अब भूख के मारे हमार जान जात है, रोटी अब खाई कि ना खाई, कुछ समझ में नहीं आवत है। तोहरा ही लोग कुछ राय बताओ भैया, कमेंट कइके तो। तो वीडियो कैसन लाग भैया, कमेंट कइके जरूर बतायो। और बस्ती कार्टून 706 के हमरे जितना भैया बाबू बहिनी देखत हिन, हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और खुश रहो, मस्त रहो। और ऐसे ही मजेदार वीडियो देखने के लिए बस्ती कार्टून 706 के हमारे सब्सक्राइब कीजिए। बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।